प्रधान, ओका सारे ट्रकिया वाले का पकड़ के मारे के रहन है। अरे भइया, का बताई, हम आपन गड़िया लइके खुदे 30 फुट नीचे घुस गइन, तो कहाँ से ओका सारे के पकड़ पाई, बतावा? सही कहा था प्रधान, तोहार गाड़ी खंती में चली गई रही, नहीं तो ओका सारे जरूर पकड़ के मारत्या। भगवान सोझ रहे प्रधान, तू बच गया, यही खुशी में या कॉलोनी हमहू के दे देहा। प्रधान, पाँय लागी। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। का हो प्रधान, ये तोरे हथवा में का? प्रधान जी, मंत्री साहब का फोन आवता है। चुप रहा यार, धरा अंतरी मंत्री के यार। देखत हा, हियाँ मरे से बचिन, तू अंतरी मंत्री के लिए घूमत हा, तोहरा नहीं समझ में आवत। ठीक है प्रधान। का बताई भइया, भगवान के आशीर्वाद रहन तो आज सबके बच गए, नहीं तो हम बचित न, तोरे सबके प्रधानी करे लायक रह न जाई। प्रधान जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठा। अरे प्रधान, ये तोरे हाथवा में का होइगा? यह देखा, वह भवा ना, जोन हम सोचत रही, तबहिन तोसे हम कहत रही ना कि पटीदरवा मौज लिए पहुँचे जरूर, और या देख ले। हाँ भइया, तू सही कहत रहा, ई सार नीच है नीच, ई नीचो से बड़ा नीच है, ई सार महा नीच है। प्रधान, हमरे कॉलोनिया के फारमवा भरवाए रहा, अबे तक हमार कॉलोनिया आई ना है। चुप रहा यार, देखत हा हम हियाँ मरे से बचिन, तुमका कॉलोनी के परी है। प्रधान, तू पूरे मौजा भरे के पैसा खाए हा, वही सब का आय पाप तुमका मिलत बा। अब तू सारे ऐसे मरबा।